निमोना बनावा, निमोना बनावा। लावा आज निमोना बनावा जाए। हाँ जिज्जी, लावा तुम हमका लावा, हम लावा छील देई मटर तो जल्दी ते बन जाई। तुम मटर वटर ना छीला, जाना, मटर छील के हम बनाई थे। तुम ऐस करा, तब तक आटा माड़ी द्या। हाँ, लावा आटा माड़ देइए, तो मुलायम खूब आटा मड़िए कि रोटी खूब मुलायम मुलायम बने और अम्मा सटासट सटासट खात चली जाए। ठीक रही ना जिज्जी? हाँ, काहे नहीं। हम पूरे मोहल्ले में देखि रहियन, सबके घर की बहुरियन की खूब खिचड़ी आ रही। अब तुम पंचन की कब आई है? अरे अम्मा जनती हवा, हमरे घरे कोऊ है ही नहीं खिचड़ी लावे वाला। अम्मा बप्पा हवे तो उनके तबीयत नहीं ठीक है, तो कहाँ ठंडी में आए पइहें। एक ठे भौजाई वा हो गए मइके, ओके भौजी के लड़िकवा भाए, तो कहाँ कोऊ आए पइहे ठंडी में। अब भैया उनका तो जनती ही हवा कि सऊदी अरब में कमाएंगे ही, तो कहाँ आए पइहें। हाँ तोरे अम्मा बप्पा खातिर तो ठंडी ही होत ही। मोम के बने बेचारे पिघली जइहें। पूरे मोहल्ले के सबके आगे उनका थोड़ी ठंडी होत ही। या काहे नहीं कहती हो कि उनके खुद है यहीं अटत आए, तो का दे हैं? बहाना मारे परी दुनिया भर के, जानत ही हूँ मैं सब। तू छोटकीवा, तोरे खिन ते आई कि तोरे खिन गरीबी छा गे? अम्मा, हम कई दाईं बता चुके हैं कि हमरे खिन ये लेन देन वाला काम नहीं चलत खिचड़ी के, भुला जाती हवा बार बार। हाँ, सब अपन अपन बहाना बता दीन हो। हम जानी थे कि खुदे लगते दलिद्दुर हवा तुम पंचन के तो जुहाते नहीं तो का देहात खिचड़ी। गरीबोन खिन ते चली आई ही और हमरे घर में राज कर रही। अम्मा बप्पा तो हमार बुढ़ा गए, अम्मा जनती हवा तो कहाँ खिचड़ी का परेशान ही है ठंडी में, अन्ने गुस्साए परी हवा। हमहू तो बुढ़ा गई हन, हमरे घरे तो बिटियन का जात ही खिचड़ी। गली मोहल्ले के का कहिहैं, नाक कटी जाई हमरी बिटियन के। तुम्हरे घर के मेर नहीं सोचत ही। देख के खिचड़ी ससुराल वाले गदगद ही जात हमारी खुशी के, आ एक तुम पंचन के हवे। तनको शर्म हया कुछ है ही नहीं। कबहू एक तो आवत नहीं है, जो आवत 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 है, तो आई लाई के चलत है कि लागत है ऐसे खुदे मांगी के लाए, दूसरे तो जुहाने नहीं। दलिद्दुरा चली आई हन ते अपने घरन ते। दलिद्दुरन के घर ते आए आए, हेन राज देखौती हैं अपन अपन। झूर रोटी पौती रही हो अपने घर में, आ हेन खूब मटर, टमाटर, आलू, गोभी खूब खाए खाए बैलानी हवा। न कौनिन के घरे चौथ चलत आए, न खिचड़ी चलत आए, ऐसा बहाना बनाए हैं दुनिया भर के दलिद्दुरन की। पता नहीं कहाँ फंस गए दलिद्दुरन के घरे जाए जाए बियाह कर लाइन हम। और नहीं तो तने बढ़िया बढ़िया घरन ते हमरे लड़िकवन के रिश्ता आवत ते, आई जाने कहाँ की दलिद्दुरन खिन फंसी गई। खिचड़ी तक नहीं जुहात है। इतना दहेज मिलत, इतना दहेज मिलत कि हमार घर भर जात, घर में ना अटात। लेकिन नसीबिया खराब रहा है कि इनके दलिद्दुरन के चक्कर में फंसी गई। करम फूटे रहे हमार। आज बड़की जिज्जी तो लई दई डारन सबन बहुरियन के, इतना सुनायन, इतना सुनायन, हमका तो बहुत मजा आई। वैसे आवत हमरे मइके ते कुछ नहीं है, लेकिन कहे में का जात है, औ कह दई दो चार बातें तो औ सुनइहैं और औ मजा आई हमका। हाँ? औ इज्जत उतारी, औ मजा आई हमका। ऐसा सुनाए परी अम्मा, ऐसा सुनाए परी, पूरी इज्जत उतारे परी अम्मा। हमरे उन चलत होत तो कले आवत तो कहे का सब सुने का परत हमका। का करी दई, जान दई दई खिचड़ी के चक्करे में। इतना सुनाए परी अम्मा कि हम का बताई, जीव फाटत है हमार, करेजवा बिल्कुल फाटी फाटी उठी रहा है। गरीब है, दलिद्दुर है, जाने का का है का नहीं है। भैया बहिनी, अरे कहूँ सास बदली होती हो तो करवा दे, हम कहे सास छकाए ही। बहुत कचुआ है ये सास, हमका जिया भराम करे ही, जीव फाटत है। अम्मा देखा, मइके ते हमरी खिचड़ी आई, देखा कैसे सब कुछ। देखा छोटकिया बहुरिया खिन ते आगे खिचड़ी। भले ले आई बहुरिया, भले ले आई, ले आओ इसी का। आँखी फूटे हैं उनके दनु देखी देखी। अरे दादा, इतना सब कुछ आवा है? हाँ अम्मा, इतना सब कुछ लेके आए हैं हमार भैया। 10,000 तक तो रुपया हुई और जेवर। अरे राम, बहुत खुश हुई गा जीव हमार। साड़ी नहीं की अम्मा? अरे बहुरिया, साड़ी के तो का कहे का, बहुत गजबे साड़ी हवे। बड़ी महंगी दिखाती है। अरे अम्मा, महंगी ही तो महंगी तो दिखाई। हाँ, यह बात सही है। देखा, चाउर दीन है, जेवर दीन है, धोती दीन है, और का 10,000 तक रुपया दीन है। और कहती रहे अम्मा कि जौन कम पड़े, तौन बताओ फिर, और जौन लेक होए, मैं ले लीनो, हाँ? हमका ठीक है अम्मा। अरे गजब रे, इतना सब कुछ दीन है ने के महतारी। अब अम्मा हमरे खातिर नहीं, तुम्हरे खातिर धोती भेजा है। का बात कीनो समधिनी, हमहू का भेजा है का धोती? वो वाला थैला में तुम्हरे खातिर है अम्मा। अरे हमरी अम्मा कहती कि तुमका अकेले का का भेजी, तुम्हरी अम्मा का भेजी तब तो बनी। ई तोरी अम्मा तो बहुते नीक ही थी, का कहे का है, जैस अम्मा तैस बिटिया, खूब भरा फूरा खूब। बहुत बढ़िया विचार है तोरी महतारी के, का कहे का है। देखो आँखी फूटी, कुछ समझे आवा? देखो के महतारी का का दीनस, कितना नीक सब कुछ दीन है। अरे अम्मा, ई का दे हैं, उनके जुरते न हुई तो का दे हैं? सही कहा थे बहुरिया, इनके खुदे नहीं जुरत है, दूसरे ते मांगी मांगी खात हैं, दलिद्दुर हने तो का दे हैं, वही अपने का जोरी ले। हमको तो इतना मजा आवत है कि कुछ कहते नहीं बनत है। सब एकदम गुटुर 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 आँखी मूंदे सुनी रही। अब बूढ़ा बर्राए जा रही, बर्राए जा रही, इज्जत उतारे जा रही। ओ जेठानी हरा, तुमहू देख लिया हमरे मइके ते का का आवा है। तुम्हरे मइके ते तो गए सब जने के। या दत बिजरिवा दांत निकोली निकोली ऐसे हंसी रही। अगही लागी परी मोरे बिलार के देख देखी, ऐसा हंसे परी, दांत निपोरे परी दत बिजरी। हमरे घर ते खिचड़ी आगे होत या महतारी बाप नीके होत, तो ये काहे का हंसती। लेकिन का करन, ठंडी महीना में उनके तबीयत ज्यादा खराब हुई जाए, तो ऊ आफत ये है, आवे ना आवे तो ठीक है। भैया, अरे हम मजबूरी में देश परदेस घूमी रहे, कमा रहे हैं, हेन होत तो अपनी बहिनी खातिर लउबे करत, अउबे करत, ध्यान देत, का बताई। जौन जुरत उनके, तौन ले आवत, तो काहे का हमका इतना सब सुने का परत? कुछ बोलिहो बकुरिहो, ऐसा बैठी हवा सुन्न मुन्न दोनों जने। तुम पजन के मइके ते तो आई ना, तो कम से कम यही के देख लिया, जीव भरी लिया अपन। न बोला न बकुरा, ऐसा बैठी हवा। नैहर बा कमजोर वही होई ना गुजारा, नैहर बा कमजोर वहाँ होई ना गुजारा। सास का सहारा न ससुर का सहारा, बलम बेरोजगार वहाँ होई ना गुजारा, नैहर बा कमजोर वहाँ होई ना गुजारा। कमजोर फमजोर नहीं है, कई कई भाई खूब सऊदिया में कमात धरे, कमाए कमाए धरत है, बस दें का नहीं है उनके लगे। कंजूस है कंजूस, कमजोर नहीं है। जेठ का सहारा ना जेठानी का सहारा, जेठ का सहारा ना जेठानी का सहारा, बलम बेरोजगार इहाँ होई ना गुजारा, मइके मा कमजोर उहाँ होई ना गुजारा। नंद का सहारा ना नंदोई का सहारा, नंद का सहारा ना नंदोई का सहारा, बलम बेरोजगार इहाँ होई ना गुजारा, नैहर मा कमजोर उहाँ होई ना गुजारा। ले करम चली, नैहर कमजोर है, नैहर कमजोर है, तनी देर तो सुनत हुईगा। अरे जिज्जी, हे, हमका तो तनको यकीन नहीं होत कि मोटका मरिहु दीनन। हे भगवान, ये का दशा करवा रहे हवा? भेज देव, कौनो दशा ते भेज देव खिचड़ी, भगवान। अरे भगवान, बिनती सुन लेव हमार, कोहू के माई के तो भेज देव, लेकिन भेज देव भगवान, भेज देव। हमार दुर्दशा ना कराओ, हम पंचन के भगवान भेज देव। ओ अम्मा, बड़की अम्मा, देखा को आवा है, मामा आए हैं। मामा? मामा? ए जिज्जी, देखा तो लागत है तुम्हार भैया आगे। अरे मो आए हो या तो आए हो, कोहू के तो आए। चला, चला, देखा, चलिए, चला। हाँ, चला, चला। देखन कौन मामा आए हैं। जब सब जने देखे गई तो हम पीछे काहे का रहन? हमहू देखे जाई थे कौन मामा आए। अरे मो भैया। अरे बहिनी, का होइगा? काहे रोरे पारी हवा, हैं? को कुछ कहा का? बताओ। अरे राम, ये बता न दे बहुरिया कि मोखा सास इतना सुनावा है, लात मारा है। बता दे तो क्या भाई करम कई डारी मोर। अरे राम रे। को कुछ कहा हो तो बताओ मोखा तू। नहीं भैया, को नहीं कहा है। तुमका देख के मोरे आंसू आ गए खुशी के मारे। सबको बहु नीके राखत है, बहु प्यार करत है, सास मोरी बहु नीकी, झिंगुर के पापा बहु नीके, सबको बहु नीके राखत है, कौनो दिक्कत नहीं है मोका भैया हन। मो बहुरिया मो इज्जत राख लीनस, आ नहीं तो आज दुर्दशा हुई जाती मोरी। कितनी नीक ही मो बहुरिया, मैं दुनिया भर के बातें सुना डारे ओखा। अरे जिज्जी, भैया के ठाड़े बहुत देर ते, इनका बैठन द्या। जाने कब ते सामान लीने ठाड़े हैं, इतनी दूरी ते आए, थकी गए हैं, उनका आराम करन देव, बैठन देव। हाँ, हाँ, तू सही कहा थिया। आवा भैया, बैठा के। लेहो बहिनी, चार ठई साड़ी ही, देवरानी जेठानी का और तुम्हारी सासौ का। हमहू खातिर साड़ी आई है। अब अम्मा तोरे खातिर एक हार भ्याजा हिन और पूरा श्रृंगार का सामान भ्याजा हिन। अरे भैया, सब सामान के का जरूरत रहा, तुम आ गए, वह बहुत खुशी हमका। हम तोरे खातिर तो दुबई से आए हन, 2-4 साल से आए नहीं पावत रहन, तो हम सोचा ये दैया जावा जाए, बहिनी का ये खिचड़ी दे आवा जाए। यही के मारे दुबई ते हम पूरे चार ठे साड़ी लेके आए हन, जेखा जौन पसंद हो ओखा दई दीन हो। ठीक है भैया, ठीक है। और हारो अपन देख लियो, दुबई से लाए हन हम। तुम्हरे खातिर हार है और तुम्हारी देवरानी खातिर पायल है। ये भैया, तुम बढ़िया कीन हो कि हमहू को लाए, हमारी देवरानी को लाए हैं। अरे ऐसे कैसे न लाई, जैसे तुम बहिनी है तैसे वो बहिनी है, उन खातिर तो हम भाई हन। अरे हमार भैया काहे नहीं, तुम हमार भाई तो है ही हो। लियो भैया, पानी वानी पियो, थके हारे आए हो। भगवान तुम्हार बहुत बहुत thank you कि तुम भैया का भेज दीन हो, नहीं तो सास हमार दशा खराब करे रहे दोनों जनन के। को के ससुराल वालन का इतना ना सतावा चाहिए बहिनी बिटियन का। को गरीब है, को अमीर है, तो सबका एक समान समझा चाहिए। वीडियो नीक लाग हो तो लाइक कर दिनो, सब्सक्राइब कर दिनो, शेयर कर दिनो और कमेंट करके बताओ हमका। हाँ, अब वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद आप सबका।